एक तौ कानी कहाँ गउँवा कुल मेहररुए घुसरी रहती हईं, जानती हईं कि हमरे गाँव कुकुर कटहा है। ना डंडा लाठी लइके चली त पकड़ी नोच लिहैं। गाँव भर में विजय बोलउआ दियत दियत त हमार गोड़ खिया जात है। और एक तो पूरे गाँव भर में सबसे ले गब्बरी इहे छेदी काका खानदान के पतोह हईं। ये निरहू बहू, अरे निरहू बहू हो, अरे दुलहिन उतारे के विजय ला हई हो, अरे नाउनी बोली था। अरे, अरे नाउनी चाची, और का हाल चाल? बड़े दिन बाद देखन। अरे तोहरे पतोहिए वतोहिए जजमनिया संभाल लिहीं, तब से तू देखाई न परतिउ। आई तो कैसो धुनकियस। अरे बेराम रही था हरदम। तो के टानिस वानिस बेटउआ बड़का बम्बई से ती भेजिस, तो पीवी के टनमन होइ गन। तो पतोहियन से कहन लाव अब कि हम ही चली जाई, बड़ा दिन होइ गया है, सबसे मिलू भेटाई लेबे ही बहाना। आओ चलो नाउन चाची, पानी वानी पी लिया। अरे नाही, पानी वानी नाही, अरे दुलहिन ठाढ़ी बा बहरिया, लइका गोल पहुँचाओ। अब दूसरे घरी मौका निकाल लेब तब आज पी जाब। हम तो झूठो कह के वरहन छोड़ावत रहन हो, अब सही सही पी I हैं। ई सोटा वोटा लइका चले लागो नाउन चाची, यही लागे से। अरे नाही, सोटा वोटा ना लइका चले लागे ना। अबहीं कहाँ 60 साल का भया ना। अरे 50 मा 2 साल कमय है। देखते नहीं गलवा अलवा हमार, अबहीं जवान है, खाली बरवे पाकल। अरे तोहरे गाँव दहिजरक पुतिया कुकुर उकुर बहुत हाँ, यही मारा सोटा लइका चले लागे। अरे निरहू बहू, ऐसा अमवा अमवा तार फरा है कि नाई? पहले आई जजमनिया मा तो तोहरे बूढ़ा उढ़ा एक एक बोरा तोरी का हम्मे दइ दिया। तो जियत तो ही अबहीं बूढ़ा हमरे। जाओ कहो उन्हीं से नाउन चाची। अबहीं अपने बूढ़ा के रहते हम कैसे मलकई ले ली कि तुहें एक बोरा आम तोरी के दइ दी? अरे दादा, छेदी काका के घर के पतोहन से केहू गोद नाई लागी। अब तुहें नाई देर हुआ था नाउन चाची, विजइया लइका आ रही तो बड़े जोर चिल्लानी है, या फलाने बहू। हे हाँ, देखो भुलाए गन, अभी आधा गउँवा विजइया देवे क है। अच्छा रहा, अब दुलहिन उलहिन उतार के उनके घर में चली जाना, तब अब आग तोहरे बूढ़ा से भेटाई था। यही लागे कहि दी कि बाढ़ी वाढ़ी तो अमवा हमहू क दिहा वैया। हवा बौखा मा कुल वैसे टूटी टूटी झरी जात है, तना आन्ही झोंका रोज बहत बाय। अरे वो कुछ हो, तोहरे बूढ़ा नाही नाही करिहैं, हमार उनका पुरान व्यवहार है। अच्छा हम चलित है, और आगे देखा विजय बोलउआ देवा गाँव मेहरारून का, फटाक से ती पहुँचे वहाँ। जब इनका कुछ बसे नहीं चलत है घर मा तो का करन से बतुआई, बस सीधे इनके बूढ़ा से मिलब। विजय बोलउआ कम देत ही, आम ज्यादा ताड़त ही गाँव भर में, केकरे फरा है केकरे नाई। और जौनी वर जात ही है वही वर बूढ़ो हैं, अब भेंटो हो जाए दोनों जनिक। लाओ दादा जाई ललकी दखिनहिया सबका बोलाए दा, तुला तुला बहिनी चली विजय करी दुलहिन उतारी। ऐसा हमरे गाँव मा कम से कम 20-25 बियाह परा है। कबो केहू घर से विजय आवत है, कबो केहू घर से बोलउआ आवत है। यही दादा दिन रात का पता ही नहीं चलत है। का करा जाए कि नहीं? अरे दादा लगन है तो गाँव बियाह गौन परबे करी, जब गाँव मा है तो सबका करही क है। जाई दादा हेरी ठावे ठाव सबका कहाँ ही सब है तब लइके जाई। अरे जा, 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 अरे हमार नाउनी सखी मिली रही। अरे जा झंझटी के यहाँ दुलहिनिया उतार आओ, आई गई दुलहिन। अरे अम्मा नाउनी चाची हमहू से मिली रही। जानियो, तुहें पूछत रही। तो जौने अलंगिया में घूमि के मुड़ी हैं, वही अलंगिया तुहूँ ठाड़ी रहियो। तो हम जान गए न तुमसे भेटाई हवा रही हम। आज मुलाकात होइ जाई दोनों जनी का। अरे तो जाओ तो रे, कि गोल बनाई लेबू तब्बे घर से निकरबू। कबो कबो यक्की को यक्का जाल कराओ। अरे अम्मा का यक्के यक्का जाई, साथा ले ले तो ज्यादा अच्छा रहत है। इहे हेरते ललकनी कहता कायन है, दखिनहिया दतुला बहिनियों का जेठनिया ठनिया गई, कब्बे नहीं। हाँ, तो वैसे कबो कबो गोलिया तूर दियल करो, कोनो जरूरी ना है गोलियम जाओ। तो टूटा तब अम्मा, गए नहीं दखिनहिया, लइका सबका, हम खाली है ललकी खेरत रहन। आय अम्मा यार है नहीं नल कलंगिया, कि दादा सरकारी नल हुआ गाँव भरिया का, लाओ अपन जाई वहीं एड़ी मल्ली खुर्ची खुर्ची। पानी काहे बयरिया बहत है तो एड़ियो फाटत है। अरे हे मोटकी पतोहिया, अरे झंझटिया का पतोहिया बड़ा सामान लइका उतरी हिरिया। हले दिही हमें टेंशन। हाँ, हाँ, अम्मा, अरे तुहाँ कहत जरूरत नाई है, हमरे लोग देखन है ताड़न है दादा, टरक टरक सामान उतरत है। हाँ, ये ठो तोहरे लोग उतरी रही खटिया लाए लाए। काव कहत ही जीजी, अम्मा तोहरे कनवम? काव कहत ही, सुनबू तो खड़े बेहोश होइ जाबू। यह हमरे काने में हमें बेहोश करत ही, कही कही। सुनो, सुनो, हले तहूँ सुन ले। यह कहत रहन मोटकी पतोहिया कनवा मा कि अरे झंझटी का पतोहिया, अरे टरक का टरक सामान लइका उतरी बाय। देखियो, सुनियो कि नाय सुनियो ललका? या दादा, यह तना सुनिका छटक हतने दूरे ठाड़ भई। सुना ना चाहती तोहरे लोग ई कुल नहीं। अरे अम्मा धीरे बोलो, देखो दुई जनी कपड़ा लत्ता धोत ही नलक लगा। अब भैया कही है ई कि सबका पतोह लैला उतरत ही तो अपने पतोहन का ताना मारत ही। अरे हई जुल्फियो नाई लइका उतरी रही ढेर सामान। देखत ही जीजी अम्मा का। अरे अपने जमाना के अनुसार वह उतरत ही, अब अपने जमाना के अनुसार हमरे लोग उतरा गए रहा। ये बाऊ अम्मा का केहू घर पतोह तोह उतरे तो नाई पठवे लायक है। ये केहू घर का सामान देख आवत ही तो अपने पतोहन का सुनावत ही। अब की तो यह अम्मा जब कहाई लियो तो उलट के कह दी कि तू का लइका उतरी रही हो। अरे अइया लोग, हम्मा कैसे कह देबू? हम्मा कैसे कहबू तोहरे लोग? हाँ, तो नाही कहूँ, तू नाही पतोह बन के कहे उतरी रही हो अम्मा। तो वैसे तो हमरे लोग उतरी रहन। अरे बड़ी सुलगौनी पतोह ही अन्हरिया, का बात कहो तो बहुत बेकार लागत है। कवन बिया जाता ना कहि दिहन। जब लइका उतरत ही सबका तो कहब नाई? तो अम्मा जिंदगी भर सुनाइबू? जोहलिक जियब तोहलिक भर सुनाइब। भाग जाई यहाँ पित कपोए बाढ़ी खड़ी रहे। चल रे ललकी, जूड़ा बान्ह ली और चली कइ आई बिजइया। अजी जी अम्मा देखत हियो, कस टेंशन दिया करत ही। आ जाए दे, रहे दे, कहे दे। आ दादा, एक काने सुन ले, एक काने निकार दिया कर, बूढ़क बातिक ना जा। चलो दादा, हमरे लोग बीजे बोलौआ आए बा, चल के दुलहिन उतारी। हाँ, अरे दतुला ननदियो, ननदियो, छोटका ननदियो, दखिनहा, ओखिनहा कब्बे नाय पहुँची। अरे तो तू जानत रहू तब्बो तो घंटा भर बैठ के दादा एड़ी रगड़त रहू नल पर। अरे हमारे जिज्जी का करी, एड़ियो रगड़बा जरूरी है, गलवा चिक्कन राखी, एड़िया न राखी। चलो दादा, देखी झंझटी का पतोह कैसन ही। हे अम्मा, ई ढकिया मौनी का करे धरे है हमरे दुलहिनिया का गवा? अरे का करे ढकिया मौनी धरा जात है, वही मा गोड़वा धे धे दुलहिनिया चले देवतन बाबक थानवा तक। चलि का अब देवतन बाबक थाने कोने बैठइबे, लपकौर झपकौर खवाइब, अंदर का रसम होई। अम्मा हो, बाऊ ढकिया मौनी हटवाइ दियो, और बढ़िया बरोबर जमीन पे चलइ दियो। ऊँच एड़ी सैंडल हमार मेहरारू पहिने बा, हम देखेन ह कार्य महिया, कम से कम 5 इंच का तो खाली हाई हील है। अब बताओ मने ऊँच एड़ी सैंडल पहिने ही हुआ, और ढकिया मौनी तू लइके जाबू हुआँ घर तक अंदर, गिर जइहें कि नाहीं गिर जइहें? अब हँसी मजाक अलगे होई गाँव मा, और गोड़ भी ऊँच जाई हमरे मेहरारू का अलगे। यही नाते हम अम्मा से कहे रहन 38-39 साल का होइ जाए तब बियाह करो देवरू का। हो जैसे 20 पूरा किहिन 21 में तहार बियाह कइ दिहीं। अरे मैच्योर होइ जाते, अकिल बुद्ध होइ जात तब करे होती, मार पकड़ जल्दी आन रही। तब का करी ना जल्दी आई, तुहसे तो खाली बेटवे, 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 बेटवे भए घर भरी डारियो, नतनी के मुँह ना देखी। नतनी के मुँह देखा कत्ते बियाह कइ दिहीं हाली से। अबहीं 20-21 साल मा कवन उमर का मनई पाकियो नाई पावत है सुतारे। अरे सुतारे पकियठू होइ जात, जवान होइ जात, सकलिया वकलिया एकदम पुरायठ होइ जात। अबहीं ऐसे झीन कटोइया घत मुँह रहत ह, लवंडा है मेर पातर पातर कोमल कोमल, वही माय दादा में पकड़ी मार जल्दी आके बियाह बियाह करे रहल। अम्मा हो, भौजी बहुत बोलत ही। का करी रे भैया, वन्हे दाव मिला है बोले दे। कहो झंझटी बाऊ बड़की पतोह, ई का कहती सुतारे पाके नाई हो? अरे बड़की जिज्जी, हमरे कहे के मतलब यह है कि 20-21 साल का रहे और मारी पकड़ी बूढ़ा बियाह, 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 बियाह करे रही। और कहन हम कि 38-39 साल का पकेठू होइ जाए, बढ़िया जवानी पाकि जाए तब करो। हाँ, कि जौने फुटके बहाए लागत, फुटके बहाए गाँव भरे में गन्ना है, वैसे पहले अम्मा हमार कइ दीनी कह की। ए मोरी मैया, अरे ललकी दखिनहिया, इनके घर के बात बूझियो नाहीं मिली रे। आ जिज्जी, इनके घर का बात इनही घर का मनई समझ पइहैं। उ का, भौजाई कहत ही कि जवानी सुतारे पाका नाहीं, तो अधिक देवरा कहत फूट के बहाए लागत तब होत। अरे दादा, कहो ना दादा। अम्मा, ढकिया मौनिया हटवाए ले, मान जा, उचकी एड़िया सैंडलिया पहिने ही गोड़वा बिमुच जाई वनकै, हमा कैसे चल पइहैं? अरे सुलगौना, गाँव भर के पतोह ढकिया मौनी में उतरत ही रे, कौनो हम नवाई नाई रिकित निकारे हई। परछ लिया बड़की पतोहिया, ओकरे बाद वही में से चले दे धीरे धीरे, तब पकड़े रहे ना दुलहिनियन का कन्हवा, दुल्हवे पकड़े रहा था कि गिरे उरे ना पावे। अम्मा हो ये नए जमाना खुआ, नाई चल पइहैं हमा। ढकिया मौनी में चले का प्रैक्टिस तो करे नाई होइहैं ये। अरे तो बाबू, हमरे लोग का बियाह गवन जब भय रहा, अपने जमाना के बात बताई था, तब जब जाना गए कि अब करीब माय आई गए, विदा होई के जइबे हई, तब लाइनिये से ऐसे डलवा मौनी ढकिया कुल धई लेत रहन, और वही में चले के कोशिश करत रहन और सीख लेत रहन चले के। तब जब विदा होई के अपने ससुरे गयन, तो जवन वही ढकिया मा गोड़ साधी साधी धरी, तनिको ना अड़बड़ाई। अरे अम्मा, तोरे जवानी में इनके जवानी में जमीन आसमान का फर्क है। अब्बे एक झापड़ मरबू बस तहार हुआँ से ठिकाने आई जाई। मने अब के जमाना में तो और नागिन डांस करत ही, एक अंगुर जमीनी मा रियंग रियंग नाच दिहैं, तना बढ़िया ढकिया मौनी में ना चल पावा। अरे ढकिया मौनी में चले कौन बवाल है? साधी साधी अगवा एक गोड़वा धरे, तब फिर अगवा एक ठो बढ़ावे, तब पिछवा बढ़ावे, अगवा बढ़ावे, पिछवा बढ़ावे, अगवा बढ़ावे, पिछवा बढ़ावे, ऐसे ऐसे आगे पीछे बढ़ावत बढ़ावत घर मा पहुँच जा कहि दियो। हाँ, पर अगवा आगे पीछे फानी फानी जाए, और कन्हवा पकड़े रहो भैया तू दुलहिनिया के। हे भाई, लोटा के धार लिहे लिहे हाथे में पानी गरम होई गए। दुल्हा तनी जल्दी करो, हमरे लोग का एक घरे और जाए ख बिजय करे, गाँव में आज चर चर बियाह है। हाँ दादा, उहे हमहू कहे जात रहन। अरे हंसाइत लगन का दौर है, कबो कत्थुक बिजय बोलौआ आ जात है, कबो कौनो चीज के बिजय बोलौआ आ जात है, मार पकड़ हमरे लोग खाली ना आई है। तब और का, ऐसे एक घरे लगाए दो तो चार घरे और ना जाओ तो ते कही दादा हमरे के यहाँ ना आई आ रही बिजय बोलौआ करे। हे अइया, अरे जब एतना अटका है तहार बेटउआ, तो ना हो ढकिया मौनिया हटाइन दियो ना। अरे बाप रे बाप, ई तू का कहत हिउ, ढकिया मौनी नाय हटी। दयू बाबा दुई गोड़ दिहा है, एक ठू आगे एक ठू पीछे करत, वही में से लइके जाए आपन मेहरारू। अउ तोके कहत है हमार बेटउआ कि मेहरारुआ हमार नए जमाना क हुए, तब नए जमाना क हुए तो वही कनवा में धीरे धीरे गावत गावत लइ जा कि यही कट जाई सफर साथ चलई स्या, कि मंजिल आई नजर साथ चलई स्या। ऐसा गावत कनवा में लइ जा दुलहिनिया के। का बताई हमार दुलहिन पियासलो होई। अरे तो दुलहिन तहार पियासल होई तो दुलहिन का अगर बहुत हित हो तो कान्ह पकड़ो, धीरे धीरे डलवा मौनी में गोड़ डारत लइके घर मा चलो। यही से कहत रहन अम्मा से कि सुतारे पढ़ाई जाए, बल बुद्धि होई जाए, ना बल है ना बुद्धिये है, डलवा में गोड़ डार के ना चले क सहूर है। परछो हे दुल्हा भौजी, तू परछो दुल्हा दादा, परछो, हमरे लोग गा के अपन रसम पूरा कइ दिया है बिजय करे, और जाई दादा खुड़ियारे बाबू के यहाँ भी वहूँ बिजय करे क हमरे लोग का। यह साइत तो दादा हाली हाली खाए बना के दिन भर बिजइया करे क रहत गाँव भर में दौड़ दौड़। ए हाँ हो, गाय दो दादा, गाय दो तो, गाय का परछ छूटा ना, अब उहो बाकी रह जाई। और यका तनी बम्मड़वा का समझाओ केहू। तोहरे लोग का रसम खाली ऐसन रहत है ना कि गर्मी मार डारो, जान निकाल लियो। हो तो हम तो अम्मा से कहले रहन ठंडी में बियाह करो, जाड़े के दिन में बियाह गौन नीक रहत है। तू चुप रहो, बियाह ना जाड़ा देखे ना गर्मी, लड़िका जवान रहा, कई कवत्ते भन। अरे हे अइया, मने दुल्हनिया बेचारी गर्मियाइ के सीर पसीर भई हाँफत ही हमरे बगलिया, बताओ। हाँ, मने मन हमार दुल्हन चाहे गरियावत हो सब जनिक। जब दुल्हन गर्मियाइहैं तो मने मन गरियाइहैं नाई? 1 घंटा तक तो तैयारिये नाई हो पा रहा, वही कारे में सरियाई हुआ हमरे लोग का। अरे तो करो में एसी चलत रहा, तब काहे सरियावा रहे, जुड़ात रहे बैठे बैठे। मने 20 मिनट बाद घड़ी के देखा, ड्राइवरवा बंद कर दीस एसिया। कहत है कि खड़ी गाड़ी में एसी नाई चलाए, बैटरी बैठ जाई। सभे अपने नियम कानून से चलिहैं कि तोहरे? हम तो कही था ना, दुल्हनिया का ढकिया मौनी में गोड़वे न धरे दियो, कोरवा में उठाए ले ना बाबू, और तो ढकिया मौनी में गोड़वा धरत चला जा। आखिर मर्द मेहरारू जानो एक्के हुआ। हाँ, कि जौने सथवे लंगड़ होई दोनों जने। ई गोड़ बिमुचावे और तूरे वाला रसम न जनी कहिया खतम होई। अरे दहिजरू क नाती, हम दांत पीस पीस हई, दांत पीस पीस एका जान लेहो तू। ये देवरू, अब तू रसम वसम नाई मिटाए पाइबो, जौन रसम हऊ होई, गोड़ धरो निकरो, चलो। या जीजी, हाली से तू कढ़ाई दो तो, हाली से तू कढ़ाई दो, हाली से गाना गाय के भाग चलो। हाँ दादा, सही कहा था दखनैया। अच्छा चलो, कइ लो अपन रसम पूरा तोहरे लोग, लेकिन हमरे मेहरारू के सम्हारे हो, गोड़ बिमुचाए ना पाओ, बताइ दीत है। अरे हमारे पुतवा, ऐसा बतिया मान जाल कर। हम कढ़ाई दीत है भौजी लोग पहले, काहे से हमहू जल्दी नहीं बिजय करे जाए कभी। ए, अगल में टेम्पू, बगल में टेम्पू, टेम्पू की बहार है, जल्दी जल्दी परछो दुल्हा का भौजी बन्ना सुकुवार है। अब बहिनी दतुला, अब तू बाद में गायो आपन, पहले एक ठो सुबह सुतारे कई लेवे दियो। हे परछी लियो हो बहू बन्ना के जुअड़ी, हे परछी लियो हो बहू बन्ना के जुअड़ी। परछन चलिहैं दुल्हा क भाभी सुहागिनी, अरे बजावती हैं हो, खनकावती हैं हो चुड़िला धीरे धीरे। हाँ, बजावती हैं हो, खनकावती हैं कंगना धीरे धीरे। बस अब एक टोक गा के रह दियो ना, हमरे संडास बहुत जोरे लाग गए। आ दादा, यह कुल बतिया रहा तब या जल्दी आने रहे। हाँ जीजी, हगास गए रहे। दुल्हन, बच्चा, यहीं कोने बैठी रहो और हई पकौड़ी उकौड़ी बनवाए है, खा लो, पानी पी लियो। हम पकौड़ी उकौड़ी नाहीं खाब, हम्मे अपने सबका याद आवत है, छोड़ के आया है। अरे का करबू दुल्हन, बियाह गौन होए के बाद माई बाप भाई भौजाई सबका छोड़ के आवे के परत है। भौजइया के मोहिया वतना नाहीं लागत है, अपने माई दादा के और भैया वैया के और भतीजवा तीजवा के सबका मोहिया लागत है। ई काहे दुल्हनिया, भौजइया काहे नाहीं होसात है? भौजइया सोचत रही कब हाली से बियाह होए, जाए घर खाली होए। अब चली आए न, बनके राजपाट होई गए। अरे हमार पतोहिया रहे दे, वनहु बिटिया बेटारो रही है तो वनहु का ऐसे उतरी, तू ना चिंता करो, बहुत नीक घर द्वार पायु। हमार बच्चा, करो खाओ, सुख से रहो अपने घर मा, तोहरे कौनो कमी ना आई है। हई पकौड़िया कौड़िया खाए लो बच्चा, तरवाए है, नई नई दुल्हन हुआ, अभी खाए पिए रहो, पेट भरे रहो। बहुत सबका मोहिया लागत है, तनिको जियरा नाहीं लागत है। जियरा लगावे के परत है, जियरा लगाओ तब लागी। देखो ऐसा रहत रहत आदत पड़ जाई, आपन घर जाने लगबू। खायो पकौड़ी सकौड़ी, अब बाहर का रसम हमें कुल पूरा करवावे क तहार। आओ, ढेर हंसा वंसा ना, चिंता उंता ना करो, सबका एक दिन जाए के परत आने की। हाँ। अच्छा तब जाओ, हमरे दुल्हा कहूँ हेर के पठाई दियो, वन्हीं भर के चीन्ही था खाली। अच्छा, अच्छा रे दुल्हनिया, अब भेज दी था लड़िकवा का भी संडासे गा है, बहुत जोरे लाग रहा ओकरे। ठीक है, तब जाओ आप ना, क्यों बैठा रही बगलिया तो ना खाए पाइबे। अच्छा, अच्छा, हमार सुगना, हमार पतोहा खाए लियो। कहो अम्मा, अबहीं काल के दुल्हन हुआ, ऐसा झार के कह देथी कि यहाँ से चली जाओ के बैठा रहता तो ना खाए पाई था, और गुटुर गुटुर सुनी के हमार पुतवा, हमार सुगना करत हुआ ना नहीं। अरे कहाई दियो, नई नई दुल्हन बहुरिया हुआ, अबहीं तनिक दुई चार रोज दुलारी रही हैं, ओकरे बाद तोहरे ही लोग घत वनहुक सुधार दियब।